मुला हाँ, तोरे बगले वाले सुहाग रात मनाए सकत। जाने थे जब हम इतना हैंडसम है तो हमार बिटिवा कितना हैंडसम है। बाप। सर्दी पकड़ ले सरवा, का बताई से भल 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 नाक चुआ जाता है हमार। अरे वो ना होते हैं, देखवार वाले आवत हैं। देखवार वाले? हाँ। अरे माई, पहले काहे नहीं बताए? अरे डेमुआ, उठबे? अरे बेटौना, उठ रे। ए डेमुआ, उठ। का माई, सोवइ दे। एक जने आवत हैं। अरे आवे दे, बराते गए रहे ना, नींद लगी। बराते गए रहे? अरे वो ना होते हैं, देखवार वाले आवत हैं। अरे माई, पहले काहे नहीं बताए? बोला थे ना, सुने थे तो। कब तक अइहीं, कब तक अइहीं? अइहीं वही 3, 4, 5, 90 बजे। 3, 4, 5 बजे? रुको, हम तैयार हो जाई, आई जल्दी से। जो, बरवा अरवा फेर ली। हाँ, हाँ, जो। हाँ, ठीक बा, जात ही, जात ही, जात। सही बताओ माई, कहाँ से आवत हैं? अरे, वही लखरा पोखरा छगड़ा से। अरे, मजाक तो नहीं करते माई? सही में। सही? रुक, हाँ। हमहू तैयार होत है बढ़िया से, अब तो हमार बियाह होए बढ़िया। हमरे 8-10 ठी लड़किया होई ना माई। तब का ना, हमार नाती झोंगा पोहना सम होई। और का? बढ़िया से तैयार होई जात है हम। जाए रचे, थोड़ा क्रीम उरीम लगाई ली माई। हाँ, हाँ, हाँ। और बढ़िया से उनका से खातिर व्यवहार करू ना। हाँ। खाना पीना में कोनो कमी ना होई चाहे। गोबर हगा सब लीप लाप के सब दे दे। अरे का माई, तहूँ ऐसन बोलत है। अरे मजाक करती रे, मजाक। रुक, हम जाए तैयार उयार हो जाए, हाँ? हाँ, हाँ, हाँ। नहाई वहाई ले। हाँ, नहा धो के ऐसा। हम रचे नहाई ले जल्दी, हाँ? यार, एकदम चपुआ तैयार होइ जाई, न पोरा थे, न यार, बढ़िया से तैयार होइ गए। अब बढ़िया से, हाँ बेटौना सार सुनते ही नहीं यार, कब्बई गब तैयार होई सार, मेहरी लगी चला सार, उब्बई न करे। इन्ना सा हरामा बा, लागत हमरे साथ जुआ होइ गया बाटे। बेटौना, ए, चलबे की न पोरे थे? ई कैसे तैयार भया बाबू? का भा बाटे? अच्छा लागत है ना? एकदम हीरो। हाँ, यही बारे तुम ऐसे है, समझे? का समझे थे? एकदम डान है, डान। डान थवा ही है, चला बैठे। हे, अपन बुलेटवा ले चली। एकदम हैंडसम लड़किया है। क्या बैठे, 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 पहले पहुँचे एक बार यार। बाबू, कैसे मुहना बना है तू? हाँ? कैसे मुहना बना है? न पोरत है, जानत है, काहे भाई ऐसे सजा है? उ लड़किया वाले सोचही ने कि जब बाप इतना हैंडसम बाटे ही, तो ओकर लड़किया कितना हैंडसम रहे, तो सब पगला ही है का? यही बारे एकदम हैंडसम बन के चलत है ने, तबे तो अपन बिटिया को पसंद करी। हाँ, चल। हाँ, जल्दी चला, एकदम चपुआ साइकिल चलावा, जल्दी पहुँची। बाबू। हाँ। उतरा, अब पहुँच गए है। पहुँच गए? हाँ। चला ठीक बा, पहुँच गए, समझे? हाँ, हाँ, हाँ। आराम से चल। कहाँ जात हो भैया रे? दे, लकड़ी देखे जा। लकड़ी देखे? लकड़ी देखे ना, लड़िका देखे जात है। लड़िका? हाँ। तू खुदे लड़िका है, लड़िका कहाँ देखबे यार? अरे, जौन रामविलास है ना? रामविलास, अच्छा। हाँ, उन्हीं घरवा जात है। अच्छा। हाँ। चला बाबू, छोड़ा ये रास्ता। ई पागल हो गल बा। अब पागल है, ये के रखवाला है। यहाँ लकड़ी ले आई है। अब भाई तू हुआँ मिले पीछे, अब भाई ये घुसुरी है। यही रखवाला है ना? रखवाला त का करी? हटा, लड़किया देखा बाटे न पोरत है। लड़किया? हाँ। हाँ यार, काहे ना आई? चोली बांध के आए यार। मैं न पानी दिए, न कुछ दिए हो, ई झूठे सिक्का दिए हो। अच्छा, हाँ, रुका रहा। हटउबा, तू नहीं हाउ? दे, लड़किया के बाप हई हम। लड़का के बाप, हाँ, तब एक खरहा नियन लागत है। लड़किया के बाप न, लड़की के बाप है न। अरे भाई, लड़का के लड़की के होत है। समझा बाबा? लड़की के बाप, इनकर बाप, इनकर बेटवा हम है। और सब ठीक बा? ठीक बा, लड़किवा देखावा अपन। ए बेटौना, बेटौना, के यार घुस गवा रे। चल यार, बैठ के पानी पियो। होठ के सपोर्ट खातिर मारी होठ लाली, हल्ला करे कनवा। शीशा उशा कहाँ ले आइए हो? दे, तोहरे बेटौना फोटो खींचब ना, घरे वाले दिखौबे। अच्छा। अब जाने थे जब हम इतना हैंडसम है तो हमार बिटिवा कितना हैंडसम है। हाँ, बाप सारा बिटिया कोयला खदान। अरे यार, ऐसे बेइज्जती मत करा कर। बुलाओ लड़कवा, देख ली तब चली। बुला लड़का। ए बेटौना, आउ बे। हाँ माई। आउ बे, तोर देखवारी आई है। आवत है माई, आवत। आया। जींस पैंट पहन। पंखा कूलर से ना गरमी जाला। अरे पैर नहीं छुआ जाते बबुआ, पैर ना छुआ जाता है, हाथ मिलावा जाता है। संस्कार लड़किया है। अच्छा, अच्छा। समझदार लड़किया है, समझा? और का हाल बा? ठीक बा। का करत है यह समय? यह समय हम होटल में प्लेट माजी थे। होटल में प्लेट माजत है? चला ठीक है। प्लेट मजवाई थे। अच्छा, प्लेट मजवावत है? प्लेट मजवाई थे। ऐसे बतावा ना भाई तू। हम होटल के पूरा मालिक है। अच्छा, माल है? मालिक। मालिक, मालिक। मालिक। अब जानत है, इतना हैंडसम है हम, त हमार बिटिया कितना हैंडसम होए। हाँ, ये बात सही। हाँ। का करे था, कितना पढ़े बा तोहार बिटिया? बिटिया ट्रांसफार्मा करे बा। ई सरवा ई पागल है का? हमार ससुर जब इतना पागल बा, बिटिया के। अच्छा, अच्छा। ट्रांसफार्मा पढ़े बा? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। ट्रांसफार्मा। मन करे छोड़ दे कइल पढ़ाई, भोला। माई, जा लेके आवा कुछ दा पानी उनी, खाना पीना के व्यवस्था करे माई। अच्छा। लड़कवा तो ठीक ही दिखाता तोरे बहनिया बरे। हाँ, ठीक बाटे। ठीक बा ना? कई तक पढ़े बबवा तू? हम? हाँ। तीन। तीन तक पढ़े है? तीन नहीं, 13। ये 13 कौन स्कूल होता है यार? पता ना, इनकरे ओरी स्कूल बा, 13 तक होत है। जैसे तोहार बिटिया ट्रांसफार्मा पढ़े बा, हाँ, हाँ। वैसे हम 13 पढ़े। 13 पढ़े है। हाँ, चला। ओकरे एक क्लास आगे। एक क्लास आगे है। हाँ। ठीक बाटे। ले आओ माई। ला। ला, ला। समधी जी। ले, लड़ुआ खाए। ला, रख, लड़ुआ बाल। दे, दे, कितना खियबू? खा खा तो पेट भर गया बा। ले, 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 ले। पेट भर गया। बहुत की। अच्छा, तो बचत करते हैं, रखे रहो। नहीं, नहीं बाबा, पहले पूछ ली। यार, रख दी, ताकि बढ़िया और कौन काम करत है? हाँ, मान ला कि ये होटल में बर्तन मजवावत है। पड़ जात है अच्छा खासा महीना के। का पड़ जात है? पैसवा। अच्छा। आ जात है महीना के 30-40 हजार। रुका कि फोटो खींच दी तोहार त। बढ़िया टैबलेट मोबाइल लेके आए हैं। हाँ। ठीक बा, अपने बिटिया लगे भेज देते हैं। हाँ, हाँ, भेज। अब सरवा मॉडल जमाना है ये बा आजकल। हाँ, पहले जैसा कहाँ है ना मनई भाई, सही बात है। हाँ, पहले जैसा नहीं, यही बारे आईफोन मोबाइल खरीद लिया, हमका बिटिया भेज देबे। अच्छा, अच्छा। हाँ, और कुछ करत है बबवा? हाँ। का काम करत है? तीन चार ठी भैंस रखे है। भैंस? हाँ। भैंस का रखे है? वो भैंस हमरे बाबूजी के यादगार है। यादगार है भाई? हाँ। हमरे बिटिया से तू बियाह कैले बा ना, 1 मिनट में करोड़पति बन जाबा, 2 मिनट में अरबपति बन जाबा। झूठ नहीं बोलत है बाबा, एकदम सही बोलत है। तू सिर्फ बियाह कैले बा, करोड़पति बन जाबा, एकदम झक्कास बन जाबा। अरे बाबूजी, आपकी कृपा रहे बस। बाद में मगर तू सुबह जानत है बाबूजी, माई हमार बुढ़ाई गई बा। खाना बनावे वाला केहू नाई ना, हमहिन बनाई थे, अपने माई खियाई थे। तो हम कहा शादी कई लेई, माई के हमरे व्यवस्था होई जाए कम से कम। सही कहत है भाई। हाँ। अब यही बरे हम वो आप सब अच्छे आप था और रिश्तेदार अरे भाई, पूछे मत, कितना अच्छा मनई है। हाँ, हाँ। पहले तू ई सोचे कि जब हम इतना हैंडसम है, तो हमार बिटिया कितना हैंडसम होए। हाँ। कि नहीं, देखो, नए दाढ़ी साढ़ी एकदम चपुआ बिना चश्मा बनाए। हाँ, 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 ये तो बात सही कहे। हाँ भाई। यार, लोखरा जैसा लागत आटे। हाँ, हाँ। कुछ कहा का तू? नहीं, हम कहा बड़ा अच्छा लागत। हाँ, वही बात ना। सर्दी पकड़ ले सरवा, का बताई, से भल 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 नाक चुआ जाता हमार। अच्छा, अच्छा। अच्छा, ये बतावा, कई बीघा तोरे खेत बा? खेत हमरे रहा 500 बीघा। 500 बीघा खेत? हाँ, 500 बीघा रहा। अरे बाप रे भाई, ऐसा कैसे 500 बीघा खेत होई है? 500 बीघा बतावत हई ना, ना होई पूरे गाँव पूछ ले। 100 बीघा हमार मामा ले लेहन। हाँ, हाँ। 100 बीघा हमार चाचा ले लेहन। हाँ। 100 बीघा हमार नानी ले लेहन। हाँ। और 100 बीघा पूरा गाँव वाले ले लेहन। 100 बीघा बचा, हाँ। तो पूरा मुसहरा ले लेन गाँव के। चला, बहुत दानदार मनई है तू। यहाँ समय हमरे पास समझ ला, घर छोड़ के कुछ नहीं। कुछ नहीं बा। नहीं। तब जात बियाह ना कर अपने बिटिया के। ऐसे मत करा बाबूजी, ऐसे मत करा। अरे अच्छा, करबै, करबै, करबै। पानी उनी तू पी ले बबुआ। पानी का, वही होटल पे जाए के तैयारी होत रही। होटल? हाँ। अच्छा, घरे में उथा बनवाया कि नहीं? का? नहावन, लैट्रिन, बाथरूम, तो बिटिवा हमार आए, कहाँ जाए? व्यवस्था सारा बा। सारा व्यवस्था बा? सारा लैट्रिनो बना बा, बाथरूमो बना बा, सब सब व्यवस्था बा। सब ठीक बाटे, यही आजकल यही रहिन चाहे बबुआ, और का रहिन चाहे? मान ल कभो जैसे कि ताला वाला लाक रहे तो चली जाए खेतवा में। नाही, खेते में बिटिया हमार न जाए। काहे? इतना ई ना सोचा था, जब इतना नगद के हम हई, हमार बिटिवा कितना नगद के होए? हाँ, बात सही कहता, गाँव में लुहेड़ा बहुत टहरत है। हाँ, तब भाई बात नहीं यार, ऐसे अपने बिटिया करी करी थोड़ा शादी करब। पानी ले, पानी ले। नहीं, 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 बस बाबा, बहुत इज्जत बाटी, बहुत इज्जत करे। जय। हाँ, हाँ। आप सबके आशीर्वाद बा। आशीर्वाद हमार का बा? आशीर्वाद सब भगवान के बा। हाँ। हमार सबन कौन आशीर्वाद बा? बात सही। हाँ, न पूरत है तू। बेटौना, तहूँ कुछ पूछबे उछबे? हम का पूछी, तू पूछे तो बाबू। हाँ? पूछे के रहा, तू पूछ ली। पूछ ले तहूँ कुछ। हम कुछ न पूछब। एक चीज पूछ ली का? पूछ ला, पूछ ला। तहारो बियाह कइ दी का? केकरे संगे? इनके नानी संगे। नाही बाबा, नाही, नाही। सारे हमरे खुदे 13 ठी मेहरारू हैं। घरे त एक्को ना सिंगल हवई है, घरे माई साई सब। हमार सब ऑनलाइन वाला मेहरारू हैं। अरे सारी जब इजहार ससुरवा हमारे ऑनलाइन चलाओ तो तुहू का? हाँ? ऑनलाइन? ऑनलाइन चलौबे करी थे। एको दिन घरे ना ले आया माइन के। वो ऑनलाइन से सब काम होता है, ऑनलाइन से। अरे डिजिटल जमाना आ गया बा, नपोर रहे थे सरऊ, तोहे इतना पढ़ावा लिखावा, 1.5 लाख रुपया खर्चा करा, जब वहाँ दिन दिया तोके, कहा जो बेटवा, पार्टी कइ आओ। तय के बाबू जाए इतना पैसा का हो खर्चा करके, ती बरे सोचत है 17 करोड़ के बिटिवा के बियाह कइ दी। 17 करोड़? अरे इतने तो हम करोड़पति बन जाबे। हाँ, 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 बाबूजी। कुछ कहा का तू? नहीं, नहीं, कुछ नहीं, काम कहा, आप जौन हमा देही, हाँ। हमा स्वीकार बाटे। मगर हमा तू कुछ चाहे न। हाँ? हाँ। इनके कुछ ना चाहे बाबू। हाँ। इनके सिर्फ का करे, बिटिवा के लिए विदा कर दे, कुछ दे हमार। अरे सारे के बड़ा, ई तो हम ऐसी डायलॉग मारा, समझ गए बा। नहीं, नहीं, हमके ना आप जौन दई देबा, हमें वही मंजूर बा। अगर हमें चाहे 17 करोड़ वाला फ्लैटवा दई दे, चाहे जौन दई दे, सब हमें मंजूर बा, हम कुछ मना ना करब। मगर तू अबहीं कहा कि हमें कुछ चाहे न, हम सबे ई बरे जुगाड़ से आए न रहे, अब तोहें कुछ चाहे न, तो हम कुछ देबो न करब। माई, यहाँ आओ। बड़ा चालाक है, लेन है। वही तो बेटा ना। कैसे करी? फुसलाओ, फुसलाओ। तहूँ, तहूँ कुछ हमें अच्छी थोड़ा था कर। हाँ। कुछ कहा का? नहीं, नहीं, माई से हम कहा कि जैसे चाय हुई और जल्दी बनवाओ। हाँ, चाय हुई तो पियावा भाई। वैसे तो है कौन? माई चाहिए बनाई दे जा। बहुत देखा माई के हमरे स्थिति बहुत खराब बा, पैरो खराब होइ गवा बा। अब उहे सोचत है लियाइ दे, कम से कम सहारा होइ जाए। कौन गाड़ी लेबा? गाड़ी का उहे यहाँ समय थार चलता। थार? चला, कौनो दिक्कत नहीं बा। असड़िया बाजार हमरे यहाँ लगत है, वैसे मेला लगत है। अच्छा। शिवरात्रि के दिन आवे वाला बा। अच्छा, अच्छा। हाँ, 18 तारीख के मेला में जौन थार मिले 10 रुपया वाला। हाँ, ठीक, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। ला बाबा, तू पिया, हम चाय ना पीत, हमरे सरवा बवासीर की बीमारी बाटे। बवासीर बीमारी बा? हाँ, बवासीर नहीं, उ का कहती, सुअर की बीमारी बा। समझे? हाँ, तब सरवा ज्यादा दिन जिए न, बीमार बाटे। हाँ, हाँ। इनके शादी के लिए पूरा एक प्रॉपर्टी के मालिक बन जाबे। भाई, सही भाई, भाई। कुछ कहा का बबुआ? नहीं, नहीं, हमसे कुछ नहीं कहा। माई भाई, खड़ी रहो, खड़ी रहो। हाँ, हाँ। नहीं, कुछ नहीं कहा। हमसे ई बात करत है कि हम अच्छा डॉक्टरी में तोहार इलाज कराई देबे, देवराज डॉक्टरी में। हाँ, हाँ। हड्डिया बहुत मशहूर हैं। हाँ, हाँ। हाँ। मगर ठीक बाटे, हमार सब यहाँ समझ में बहुत बवासीर, बहुत दिक्कत होइ बा। अच्छा। समझे? अब हमरे बिटिया के तू ही देखभाल करे बबुआ। अच्छा, अच्छा। हाँ, हमरे जितना करोड़पति, अरबपति आवत रहथिन, हमेशा मनई हमसे मिलई। अच्छा। कौनो दिक्कत ना है बबुआ हमसे। बस आपके आशीर्वाद चाहिए। और या, तोहे थार देब, और जाना तो कौन वाला थार देब? जौन मेला मिलत है, 10 रुपया वाला थार। 10 रुपया वाला थार? होठ के सपोर्ट खातिर मारी होठ लाली, हल्ला करे। माई, ए माई, यहाँ आओ। हाँ। जा तू खाना वाना व्यवस्था करे। हम बड़ी अमीरदार पार्टी बा। जा। हाँ, हाँ। बबवा हो। हाँ। ध्यान रख ले और पंडित उंडित जी बुलावा। पंडित जी बुलाई? पंडित जी बुलाओ, मुहूर्त निकलवा, आराम से चपुआ शादी होए। अच्छा। तोहें इतना करोड़पति बनाए देब ना, यहाँ गाँव में, यहाँ विदेश में केहू अमीर न होए। कि ध्यान कइला, तोहें जहाँ 10 रुपया वाला थार दिया ना, आराम से अमीर बन जाबे तू। हाँ। अरे सार, ज्यादा जिए ना, तब तक एकर बात मान ले। ठीक बा, ठीक बा, हमार जौन देबा मंजूर बा। हाँ, मंजूर बा ना? हाँ। ठीक बा, चल, अच्छा, ठीक बाटे, पंडित जी बुलावा, फिर मुहूर्त होई। हम माई के, माई रे, पंडित जी के फोनवा लगाई दे। चलो, बतला ले। माई हमार लगावत है। तब और कैसे रास्ता सफर में रहा? रास्ता एकदम चपुआ रास्ता बना, मगर एक बात बा। का? रास्ता में सरवा आवे जाए में ने, सरवा हैसे भवा, हैसे भवा, सरवा इतना रोड खराब, इतना रोड खराब। हाँ, हमार बात भई रही बात। यही जोन आपन सैदाबाद वाला बाटे। हाँ। समझे? आपन सैदाबाद वाला बाटे। यही रोड बहुत खराब बाटे, ध्यान। बहुत रास्ता खराब रहन बबुआ, यही जो सैदाबाद वाला बा अपने। सैदाबाद? सैदाबाद, सैदाबाद। सैदाबाद। हाँ, सरवा, हाँ, सरवा, ऐसे भवा, ऐसे भवा, सरवा, हमरे फोड़िया न हो जाए सारे पीछे। नहीं, नहीं, कुछ होए ना, हमार बात भई बा। अब तू बियाह कर लेबे बिटिया से हमरे, हाँ। 1 करोड़ रुपया दे, पूरा रोड से एकदम बनवाए दे चपुआ, अच्छा। ताकि हमरे बिटिया के दिक्कत न होए, ध्यान नहीं, नहीं, कैला। बिटिया के तोहर कोनो दिक्कत नहीं। हाँ। बिटिया के हम तो एकदम संभाल के रखे। एकदम रानी बनाए रखा भाई, हाँ, हाँ। एकदम रानी। बिटिया के हम अरे जितना दिक्कत होए, पूरा पैसा हमार दोस्त यार बंगवा सब दे दे, एक आध 2 करोड़ एक्स्ट्रा लइ जा हमरे घरे से। एक आध 2 करोड़? हाँ। ठीक, ठीक। हाँ, नहीं, रोड बन जाए तो और हाकिम लाल विधायक से बात हमार भई बा। और यहाँ पंडित जी बुला, बाकी सब रिश्ता तय होए, फिर ओकरे बाद काम आगे बढ़े, ठीक बा? अच्छा, अच्छा, ठीक। हाँ, बुलाओ ठीक, पंडित। ठीक बाबू। हाँ, पंडित जी बुलाओ। पंडित जी बुलाओ, बुलाओ। माई फोनवा लगाए? लगाए तो रहीन। लगाए रहीन ना। आवत होई। अरे, आइ गइन पंडित जी, पंडित जी। प्रणाम पंडित जी, प्रणाम। तुमने के रहा? बैठे, बैठे पंडित जी, बैठे, बैठे। बैठे, बैठे। का हाल समाचार चलता? ठीक बा, बस चलता ऐसे जिंदगी। आपके याद किहा गया, आइ गइन। हाँ, आइ गया, वो जानत बतावा। है कितना दिक्कत बा माई के। अच्छा। वही सोचत है सदिया कई लेई। का थे बेटवा, और कुछ बतावा, का समाचार बा? ठीक बा समाचार, आपकी कृपा बा। ठीक बा? हाँ। तब और कुछ आगे बढ़े। हाँ, बात कइले इनसे जल्दी कहत हन, हम सोचा थोड़ा टाइम मिले। हाँ, का कहत है बेटवा हरे? मुहूर्त देखा, मुहूर्त, बढ़िया मुहूर्त। मुहूर्त देखा और बियाह करई बाटे, समझे? बिटिया हमरे यार बहुत मुहूर्त तो सही पड़ता, मुला सनिचर दिना सुहाग रात न मनाई पउबू, हम का होई कोई? तू का करी? सुहाग रात मनावे। तू बोल। हाँ। बियाह होई उनसे, सुहाग रात मनाई तू होबा? हाँ। पंडित। काहे से मुहूर्त नहीं रहा, अरे दूसर मुहूर्त देखा ना। मुहूर्त देखा दूसर। हाँ, बताई मंगल दिना, बताई। कहा थे बबुआ? हाँ पंडित जी। मुला हाँ, तोरे बगले वाले सुहाग रात मनाए सकत है। बाप रे। नहीं तो यार, तू ऐसे हो जाबा, ऐसे। अच्छा? हाँ। पंडित जी, तू गलत मुहूर्त निकालत, कौनो अच्छा खासा दूसरे महीना में देखा। मुहूर्त देख। दूसरे महीना में देखा। सुहाग रात मनइहैं ना, तो ऐसे हो जाई। अरे, दूसरे महीना में देखा ना, अच्छा, तीसरे महीना में। हाँ, हाँ, अच्छा मुहूर्त निकाला। अरे यार, 200 रुपया दक्षिणा ला, पैसा दे तो है। अब जानत है, इतना हैंडसम हम है, तुम्हार बिटिया कितना हैंडसम होए। हाँ। ए, मुहूर्त सही आवता। आवता, हाँ, बतावा, बतावा, बतावा। बताई? हाँ। हाँ, सोमवार के दिना मुहूर्त सही बा। सही बा? हाँ। हाँ, बहुत सही पंडित जी, आप बहुत बहुत धन्यवाद। मुला हाँ। 501 रुपया देबै। 501 न ले, बताए मुहूर्त तो हाँ बताए है। अच्छा, अच्छा। 101 हजार दे दे जानी। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। पंडित जी, हमार अरे यार, तू 2000 रुपया ले। अच्छा। बढ़िया। हाँ। देखा, हमको आपत ना, हाँ। कैसे भी बियाह होई चाहे। अच्छा, हम करवाए देब बेटवा। तोहा हम पैसा माला माल कई देबै। ठीक बा, माला माल हो जाए, मुला मुहूर्त तोहा निकाल दे। हाँ, हाँ, बस ठीक बा, ठीक। सोमवार के मुहूर्त निकाल दे। सोमवार के? हाँ, देख ले याद दे। ठीक बा, ठीक। याद दे। ठीक। पंडित जी, मुहूर्त बढ़िया बा ने? हाँ, मुहूर्त एकदम बढ़िया बा, लड़की लड़किया के। कौनो बाधा तो नाई बा? बाधा नाई बा, टोड़ा बा, बाधा नाई बा। हाँ, ठीक बा तब। या देखा, टोड़ा बा याद दे। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक बा। सही बा ना? चलो, और कोनो गलती? कौनो दिक्कत नाई बाटे, यही बाटे, तो आप पैसा दक्षिणा दान ले और यहाँ से निकला तू। हम बच्चा अपन बात कर ली भैया। तो का थी, यही खाई ले? खाई लेता ना भाई। खाई ले, खाई ले। पंडित जी हरन सब। पानी पी लें, जलपान कर लें पंडित जी। पानी दे बेटवा, पी जल्दी जल्दी। पंडित जी हरन, झुठुआ पानी पियावत है। हमरे सबन के पंडित जी बहुत बढ़िया रहती ने। अच्छा। पानी दे कि मरे बिन चुल्लू भर में पानी में ही डूबी जाब हम। अच्छा, रुका और देते हैं। आउ पानी दे। ला, पी। ला पंडित जी। ठीक। बाढ़त रहा, बाढ़त रहा। ठीक। आउ बाढ़। और बाढ़ी? आउ बाढ़। अरे पतोहिया कैसे जाए अंदर में? अच्छा, हाँ। वाह। ना, इतना सही है। ठीक है ना? मोहार तोड़वावे के पड़ जाए ना। मोहार ना तोड़वावे के पड़े, दर्जा लगवावे के पड़े। दर्जा? दरवाजा। ई पंडित जी बोले के सहूर ना है, पता ना के के बुलाए रहे थे भाई साहब। बात वो दे। हवा मार दे रहा ना। जाए देते, हम अपने बिटिया बियाह ही न करब यहाँ गाँव। चल बबुआ। अरे बाबूजी, ऐसे मत करा, ऐसे मत करा। ई अरे कई ले यार, दिक्कत है। ना, अपने बिटिया बियाह न करब। जब यहाँ सही ना है मनई, जब पंडित जी ऐसे हैं, लड़किया कैसे हो? चल बबुआ, चल घरे। बाबूजी, का होता? अरे ऐसे जी, तोरन चक्कर में कुल नसान है। पंडित जी। भैया जो लास्ट में बोलत हनु बोल दा। केथा में बोलत ही? यूट्यूबवा पे। यूट्यूबवा पे। लाइट दे, लाइट, लाइट। लाइट ना, लाइट। लाइट दे, लाइट, लाइट। भैया तू बोल दे जो न अंतिमिया में बोलत ही। टेंट दे, टेंट। टेंट नहीं बे, कमेंट दे, कमेंट। कमेंट दे, कमेंट। हाँ, कमेंट। भैया अंतिमिया में बोलत ही बोल दे। अंतिमिया में का बोलत ही? अच्छा, हाँ, हाँ, हाँ। कहत ही क्राइम दे, क्राइम, क्राइम कह दे, क्राइम। क्राइम ना। हाँ। Subscribe. Subscribe, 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 subscribe. Video अच्छा लगे तो ढेर सारा प्यार दे।